अच्छा बनवारी बेटवा, अब साफ सफाई तो होइ गए पूरी तोहरे घर के, झाड़ू पोछा कुल लगाए दिया गावा गा। अब लावा कुछ हमार खर्चा पानी दिया, चली हमहू अपन दिवाली के ताईं पटाखा फटाखा लइके आई खरीद के, हमार नतिये पोतवे कुल हमार राह गोरत होइहैं। अरे रुका बा छेदी काका, अबहीं कहाँ पूरा सफाई कंप्लीट भई बा? तू तो मार एकदम अगतान है, जैसे कहूँ सरकारी नौकरी जाए के बा तुहे। अरे यार, सरकारी नौकरी में ना जाए के बा तो घरे उ ना जाई अपने। का तू का चाहता है, यही जिंदगी भर तोहरे घर में झाड़ू पोछा लगाई? अरे नाही हो छेदी काका, हम थोड़ा ही कहत है कि जिंदगी भर हमरे घरे तू झाड़ू पोछा लगावा। अरे तो भैया, पूरा सफाइया तो होइ गए तोहरे घर का, अब का राजू साफ करे के बचा बा? या बनवारी बेटवा, तू तो मारे तेल निकाल लिया हमरे सबके। एहे में झाड़ू पोछा मारत मारत सारे हमार करिया टेढ़ होइ गए। अरे छेदी काका, चिंता न करा, अब जात के तुमका एक कटोरिया सरसई कड़ुआ तेल दे देब, लइ जाए के बूढ़ा से गरमाए के मिजवाए लिहा करिहाईं पे, हाँ, सब ठीक होइ जाए। हाँ, तो फिर बनवारी भैया चलत है फिर हमरे सब। सारे कहाँ जात हा? अबहीं तो मेन सफाई करब सारे बाकी नहीं ब्या। अब का साफ करे के रहि गा बा बनवारी बेटवा, पूरा घर दुआर, अगुआर, पिछुआर कुल बहार के, झाड़ू पोछा मार के, राजू मकड़ी के फकड़ी के जाला हटाए के पूरा देख रहा, चिक्कन कई के एकदम चमकाई दिया गा है। अब का बाकी रहि गा बा? अरे छेदी काका, अबहीं वह पिछुअरवा नरदहवा बा, वह थोड़ी साफ करे के बा। हाँ हो छेदी काका, चल के वह हमार नरदहवा थोड़ी साफ करवा देते हैं बस। चल जाते हैं बनवारी बेटवा, तुहू जज्बात के है राजू, नरदहा राजू हमरे सब साफ करे वाला देखात है तुहू का। अरे भैया, तुहू जवन काम बतावत हा। सारे सुखाऊ, अगर सारे हमार नरदहा ना साफ करवाउबा तो जौन समझौता बा सारे सब कैंसिल होइ जाए। तुहू बुढ़ऊ, सारे एक्कौ रुपया ना दिए बगैर नरदहा हमार साफ ना करवाया तो। हाँ, सारे जाया वैसे मुँह बाए खाली हाथ छूछे, वैसे मनाया दिवाली। अरे बनवारी भैया, ऐसा ना कहा हो। अरे बनवारी बेटवा, अब खर्चा पानी यार दइ दिया, नाहीं तो हमार नतियवे सारे बहुत उजड्डी हैं, बहुत हरामी हैं कुल हमरे नतिये। उनकी ताईं कुछ लइ ना जाब तो सारे हमरे खोपड़ी बम फोड़ दइहैं। हाँ तो फिर चला हमार जल्दी नरदहा साफ करवाइ ले, ज्यादा काम नाहीं ना हो छेदी काका यार सुखे, बस 5 मिनट के काम बा। चला जल्दी जल्दी से वह नरदहा साफ करवाइ दिया, बस जाते ना तोहरे सबका का हम ये तोहरे सबका गुलाम बनाए रखब। हाँ सुखे भैया, नरदहवा हमार साफ करवाइ देते, बस बहुत गंधात है, बहुत पानी हुआँ इकट्ठा होइ गया, का बताई। हाँ सुखे, चल के नरदहवा हमार साफ करवाइ दिया। अरे सढ़वाइन, अब जब तू कहत या तो नरदहा का हम पूरा जिलवा ही साफ कइ दी। अरे सारे सुखवा पगलाइ गा है का तैं? अरे हम पागल नहीं हैं काका, हमारा दिमाग खराब है। लागत है भैया मुर्गा फंस गए सारे। चल के भाई इन्हन से सारे से पूरा नाली नरदहा जितना बा पिछुआरे हमार कुल साफ करवाउब। ए भैया यह जान लिया, यू नरदहा एकदम नरक कइ देहे बा। पचासन साल होइगा भाई, लेकिन साफ नाय भा बा, इतना गंधात, इतना गंधात, का बताई। एक दाएं जब हरिस पुरवाई बह के आवत बा घरे, तो जान लिया पूरा सारे घर गंधाए लागत। बाज इन्हने सारे से पूरा साफ करवाउब। हाँ तो चला सुखे भैया, जल्दी जल्दी नरदहवा हमार साफ करवा दिया। अब का ये खड़ा होके मुहूर्त अगोरत है? आहा, चला भौजी, मुहूर्त ना अगोरत है, तू तो ये सकतान यहाँ जैसे। अच्छा, चल सारे सुखवा जल्दी से नरदहा वरदहा फरदहा जौन बा साफ करके भागी घरे। हाँ, चला हो, चला, चला, पिछवारे को आर वहीं, चला। ई त बहुत बिकट गंधात बा। अरे बनवारी बेटा, ई कई साल के नरदहा है राजू, केतना बिकट गंधात बा सारे के, हमार तो उल्टी होइ जाए लागत बा हमारे। अरे भाई, गंधात तो बा बहुत बिकट, का बताई सारे के, हमें तो हियाँ खड़ा रहाइस नाहीं होत बा। अरे दीदी, बहुत बिकट ही तो गंधात बा नरदहवा। अरे बहिनी, ऐसा ना कहना है कि सुखवा बुढ़वा पर भाग जाइए, नरदहवा साफो ना करिहैं। अच्छा, अच्छा दीदी। अरे बनवारी बेटवा, हमरे बस के नाई नहीं तोहर नरदहा साफ करे का। गंध सूंघ के तो हम बेहोश होइ जात सारे का। अरे ऐसा ना कहा हो छेदी काका, साफ कर दिया जल्दी जल्दी, 5 मिनट के काम बा। राजू जल्दी से साफ करके भागत जा हियाँ से। ए सारे बनवारिया, 5 मिनट के काम बा ई, तना भारी सारे नरदहा खोले हा। का साफ करे में सारे 5 मिनट नाहीं, 5 साल लागि जाए तब्बो ना साफ होए। अरे छेदी काका, सुखी भैया, काहे खड़ा है तोहरे सब? साफ करा जल्दी जल्दी, फट दनी हो जा अपने घरे तोहरे सब। हाँ सुखी, साफ करा जल्दी। हाँ सढ़ुआइन, बस कुदहिन वाला है नरदहवा, अब्बे देखा फट दनी हमें सब साफ कइ दिया जाए मिलके। हाँ छेदी काका, हला हला। अरे सारे सुखवा, तहिका कुछ गंधात नाहीं ना सारे, हम हली जाइबी सारे, मरी जावा जाए अपने सब एक वासना सूंघ सूंघ। इतना बिकट सारे गंदगी बाई। तुहूँ छेदी काका जस बात करत हा, का गंधात बा राजू तुहैं? इतना बढ़िया महकत बा सेंट की नाई। अरे जाते सारे तोन्हन। अरे मोरी माई हो, अरे कौन सा ढकेल देस रे? अरे बनवारी भैया, ई काव किहा? ए सारे काव किहा ना, तोहे सब पता ना काव खड़ा होई के मुहूर्त देखत रहा, शर्मात रहा। अब साफ करा सारे जल्दी जल्दी। अब तो सारे हल गवे हा, अब का शर्माता है, जल्दी जल्दी हाथ चलावा। अरे सारे बनवारी, निखार हुआ हमरे सब का, नाहीं सारे मरी जाब हमरे सब। अरे अरे भाई, इतना बिकट गंधात बा, मुँह हम घुसरी जात बा।